जरे होए थोड़ी से मैं आराम कर लूं। हाँ, न जानी कितना काम बिया जात है, कितना नहीं बिया जाता है। आ काजे कामे मा मोटी मोटी भसोलो दाई बैठी रहती हैं, बस मुही के कहिहैं, "गुलबिया ये ले आ, वो ले आ, वो ले आ।" आ मान ले मैं पातर दूबर हूँ, तो इतना मैं हवा में थोड़ी ना उड़ी हूँ, जितना मुही उड़ौती हैं। आई गोहारे, करिहाँ बहुत पिरात है गोहारे, अरे रे। ओ काकिया, ओ गुलबिया काकी, अबे तक सोवत हिया का? जल्दी से अम्मा बुलाइसी। आग बुलावे दहिजार, वो अपने महतारी का नहीं अढ़वाता है कुछ। वो मोटकी भसोलो दाई बइठ जात ही फसक्का मार के। हाँ, मुही लागत है मैं बोलो ना, लाथे अबे चुप्पा चिआई मारे परी रहूं। ओ काकिया, अबे नहीं उनरती अही, सोते आए हई। आए, आज बराती आए, चिकट आवे वाला हवे, मामा माई हरे सब जने उती नथुनिया काकी हन के, अम्मा बोलाइसी कि लीपे पोते के जल्दी से। अब मुही लागत है उनरे के परी, हाँ सही आए, आज चिकट उकट आई, और राम दे के अबे मुही ब्यूटी पार्लर आज आँखे। आरा गोहारे चाची, त सोवत आही कि जागत आही, बड़र बड़र करत हिया, बोलत है नहीं आई। आए दादू तय आही कलुआ, आए राजा रामा करत रही हूँ, राम दे के पस्त हुई गए हैं, या काज भी आवा जात है घरन मा, मोहल्ला पड़ोस मा, तो पस्त हुई जा खुआ थे। हाँ काकी, अम्मा बुलाइसी तुही जल्दी से आ जाए। हाँ, मैं बुलावे आए आवा हूँ तुही। हाँ, जा कह दीन है, अम्मा आवत ही गुलबिया काकी, आज पहले बाजारे जाई, ब्यूटी पार्लर जाके साड़ी वाड़ी लावे के। ए काकी, अम्मा बाजारे जा का कहा थी? आई गुआ दैया दादू, बाजारे आ जाती अम्मा। हाँ, तो मैं उती हूँ तुरते, काका से पैसा ले लो, तुरते उती हूँ। भैया बनियारा पूरा वीडियो देखा, यदि वीडियो नीक लागे ना तो लाइक कमेंट जरूर किन्हा। मैं दहिजार से पैसा ले लियो, आ नहीं पैसा ना निकरिहैं, यही ओढ़रे निकर जइहैं। हाँ, नेता बना फिरत है, आ या नहीं पाए मन से कह सकता कि एक जोड़ी तहूँ ले ले कुछ पहिने का, वाढ़े का, इत्ते मेहरिया ब्यूटी पार्लर जाती हैं। आई सुनते हो नेताजी, एंघे निकरि आवा, जो तुम्हार दाढ़ी में अच्छा सेट हुई गए हो। अरे रुक जा, क्रीम व्रीम लगा लेंदे थोड़ी से मुही का। आज हाँ बरात आ, नेवता हकारी है, चार जन मनसवा देखती, मुही का देखती के नेताजी आ, टिप टाप मुही रहा के परत है। तो दहिजार, एके टिप टाप में लागे आगी, अपने आपन फुकुन्नुस देखत है। अम्मा कह दें कि मुही या लेखे, वा लेखे, अबे कहे वाली हूँ, तो तुरते कह दे मोरे पैसा नहीं है। अरे जानू, आज ते कहे आए इतनी नाराज बैठी है? आज बुराव का दिन आ, देख मोहल्ला में बारात आवत ही, चलता हूँ सजोज ले। पहले यह बता द्या का सजे का मोरे धरा है, आए कुछ लाए है मोरे सजे का? मड़ई जात है बाजारे, महू का जाके बाजारे, चुप्पा चाप में पैसा निकाल के 10,000 दे दा। ए यार, इतनी छोट बस 10,000, चल उनर ले अबे मोसे। हाँ, ये तना जना बतात हो कि 10,000 मान ले कुछ नहीं है, चुटकिन में से उड़ के आए आ जात ही, अबे चाहे 10 ठो रुपया ना हो जेब में। ए यार जानू, टेंशन न कर, मैं तुरते यूं गई यूं तुरते मांग के पैसा साथी से लावत हो। दहिजार, अबे साथी से मांगे जाते हो, आय? तुम्हें लाज नहीं लागत? अब कह दिया कि साथी मुआ मिलो नहीं है, तुरते लौट के चले आई है। यार टेंशन न कर, कौन न दे साथी तो मैं कलुआ के अम्मा से जात मांग लो भौजी से। अरे मुआ जाना है ते इतना तो रमसाही बाल्या, हाँ, कि कलुआ के अम्मा दई दे, कलुआ के अम्मा के खुद दई द्या, वही के पप्पा बाहिर रहत है, कमात है, हाँ, तुम्हें दई दे, मुआ जाने है कितने रहीस हो, टोपी नाम के अलग ही। चल, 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 तैयार हो, मैं जल्दी से लाऊं पैसा तक। अब मानो मुहे जा का है ब्यूटी पार्लर। हाँ, कलुहन के अम्मा हरे सब जने जाती हैं, आ तनको ना लाया, तो मैं तुम्हार दशा बिगाड़ दूं, आ ये टोपी जौन लागी, सफेद से बिल्कुल काली कई देहूं। यार, का बताऊं, अच्छा फंस गए, ससुर न थोड़ी जा रहा तो ज्यादा नीक रहते, चला जातो कते नेवते है कारी बराते। आई मुही पता है, पता है कि नेता कित्ते झल्ला थी। मोसे वादा कइके जाई कि मैं अब्बे लावत हूँ, तो शाम के जाई तो सुबेरे आई, सुबेरे जाई तो रात के आई। मुआ जाना है ते कित्ता बड़ा रहीस आ, 10,000 है, 10 दिन गोल रही। मैं करूँ अपने भाई का फोन तो वो लावे मुही सामान। मैं अम्मा का फोन लगा के कह दूं तो भैया से देवा पठावे सब सामान, यही के माथे हुई गा, दहिजार के माथे, न्यापा के माथे, और नाव का नेता बना है। देखो, कलुहन की अम्मन का चिकट आवा है कि नहीं आवा? जिज्जी, ओ जिज्जी, जल्दी से निकरा, उनके घरे चले के। अरे सब त मैं उतिया रही हूँ राम दे के, मैं सोचते रही हूँ कलुआ आवा है, कहत रहा कि टिकट आवत ही उनके, उ देख लीस ना उनके मामा माई हन का, तो मोसे तुरते बताइस ना, मैं पार्लर आ जाती रही हूँ मेहंदी वेहंदी लगवावे थोड़ी से हाथे माथे में। आई मोर जिज्जी, पार्लर जइहे तुम सजे? आई हैं सज लीन हम, नहीं बुढ़ाती त नीक लागत है। आई नहीं, सब त बराती आवत ही त मोही मोही का देखे लागत ही कि आई गोहारे नहीं कैसे एक ठे चेहरा चमक वमका जात ही त नीक लागे ख्वात है। आई तुम चलिए तो फिर महू का लेवा चला, अकेले अकेले ना चली जाए। हाँ, उनका पहले टिकट उकट लवा दे, फिर चले चलबे, कुछ काम नहीं है। हाँ, कलुआ मिला रहा है तो गुलबिया काकी का कह दीन रहूं कि जब बुला के लाओ, एक घर दूरी है। चलो, चली फिर जल्दी से। आवा, आवा, देख लागत हुई सोच लीनी कि जिज्जी हरे चली आ गई तो भगतरा लीनी। आई कह द्या, कह द्या कि रुक जा, थोड़ी से रुक जा, नहीं कुछ इन्हें आगे मिल जा, का हुन खाक लपकौड़ी ऐसी भगती हैं। ओ बिटिया, तुम मोर साथे चलो ब्यूटी पार्लर, नहीं यहाँ बाय सजा देती हैं। हाँ, जनती हैं कि भोली भाली हैं, अड्डा बड्डा करती हैं। ए नहीं भौजी, हाँ तुम घर का काम कीन्हा, मैं चली जइहूँ अपनी सहेली साथे। आए काहे नहीं कहती आही कि महू का सजे जाके ब्यूटी पार्लर, आ कहती मोहरे साथे चल्या। आज लंका के दो तीन देखे बिट्टी। बुआ तुम तो झरावा ना करा, हाँ, तुमहू का चले को, तुमहू चला। आई चुन्नी, आ पहले एंगे उपटन तो लगा दो, तो तै थोई गोरा जास, फिर जाए जहाँ जहाँ खोए। आई बुआ, मैं तोसे ना लगवाइयो उपटन, हाँ, तीन तना लगवावत है, गुलगुला गुलगुला मलतिया। बिट्टी, तुम तो और उपटन, हाँ, बुआ लगौती हैं तो तुम्हें गुलगुलाती, जा तुम्हारा दुल्हा लगइए छुइए, तै तुम्हें ना गुलगुलाए, दुलदुलाए लागी। चल चुन्नी एंगे, यहर जहाई के कहे मन न लागे, त ये यही तनन के आ, या कलुआ के सारी, हाँ, जसुआ आई बहा है, वही के लगे रहे रहे, आई बहा सीख गे है। बुआ मैं बताई देती हूँ, मोर जीजा का नहीं आता ना कहा। कुत्ता नीक या कुत्तो और बहिनी नीक ही। चल चुनिया एंगे, यहर जहाई के लगे ना रहो कर, नहीं सीख जाइए, आई बहा तहूँ, तो पराए घरे जाके पहिल पहिला बे। आ जान द्या मौसी का, मैं शिकायत तुम्हारा बता दई हूँ, हाँ, कि बुआ मुहिन तना गरियौती रही है। आई जा कही दीन है, नहीं मैं वही ढूंस का, बड़ी घूस का मैं डेराती हूँ, बड़ी हथनी का, बरदूला इसी खा लेती 10 टा रोटी, आ एंगे एंगे पगुरे आत रहा थी। आई बिट्टी, चलो चले खे तुम्हें कि नहीं चले का? आई भौजी, मैं पहले उपटन लगवा लो बुआ से, फिर चलबे। हाँ भैया, ते यहीं थे उपटन उपटन घोरे, आ देखो चिकट आग है, दुआरे भर भर सुनात है, हम पहले लेवा लावन, फिर कीन्हे आपन सामान सामग्री सब। हाँ, महू जाती हूँ, तुम ही अकेले आपन भीतर घुसी रहे दुल्हनी जैसे, हैं दुल्हनी बन जा। आई गुलबिया चाची, देखा कित्ता माई के नथुनिया के मामा चिकट लावा है, कोहार। आई कोहारी ना मारा, उनके हवे तो ले आता है हमें, और ना होत तो कहाँ से लावत? नथुनिया की अम्मा, जा जल्दी से अपने भाई का खुआवा पियावा, आ चिकट ले आ जल्दी से, धरा भाई का भीतर लवा जा मड़वा तरे। आई कलुआ की अम्मा, मोसे तो बनते नहीं है, कसु खुआवा पियावा जात है। आई सही बताए ना बता। हाँ, नथुनिया की अम्मा खुआवत नहीं बने, पियावत नहीं बनता है। बाबा का नहीं खुआवत पियावती हो, वही तन भाई के खुआ पिया द्या। ए बुइया, तुम तो आई बहा बताए ना छोड़िया, अभी चन्नी भी नहीं, अब का करे, उनका खीरी बिटिया भूल भाल गा। हाँ तो भौजी, तुमहीं चार चिकट लइ ल्या, एक किनारे कइ द्या नथुनिया के अम्मा का, तुम्हारे तो देरानी जेठानी लगती हैं, कोनो बांटा माटा नहीं होता है। हाँ भैया, सही कहती है, जा कलुआ के अम्मा तहीं लइ ले। आई हाँ जिज्जी, सही आ कहती हूँ, तुमसे कलुआ के जय शादी भे रही तो ली नहीं रहे आहू। आई देखा चाची, गुलबिया चाची, हाँ मौसी ना पैसन के चक्कर मा आगे आगे होती, कत्ता न काला बना बना रोआवे अबे। आई हाँ सही आ कहती हौ, तुम पूरी गुरिया जाने हौ, जहाँ 10 ठो रुपया देती हैं तो 100 के नोट निकरी हैं, और छोड़बे ना करी, पूरे इतना बड़ा तो इनका पेट है, तो वहू का कौरे आले हैं। हाँ कलुआ के माँ आवा तो लइ ल्या, कुछ बांटा बांटा न हुआ है माँ तुम्हार। हाँ चला इंघे कैता मही लइ ले, मोरे भाइया से तुम्हार भाइया ये कया। ले भैया, खा तो मिठाई, आ पिया पानी, हाँ, फिर जल्दी से भीतर चला। हाँ भैया, ला खुआ तो। आई एत्ते मई के नहीं, बड्डे बड्डे कौर खाव जाता, थोड़ी से खावा जात, एतना माने अबर भखान जैसे खाती हो तुम। आई मोर भैया, आई मोर भैया। हाय देखा बुढ़िया कैसा कला करत ही, कैसा कला करत ही। अबे 100 के नोट, 500 के नोट मारत ही रोए मा। आई वहाँ चला नथुने का मथे से रो लें द्या। हाय मोरे भौजी, अरे मैं तोरे खातिर का का नहीं बनवायो, रसगुल्ला तौ खा लीन्या सब जने निकितना। देखती हो गुलबिया, या बैकल आया गे मोटकी हूसड़। हाँ, बहिने खा पिए का चिल्ला देती दुआरे।